नान भरे लड़का कब से भुखान बाई, कहित बाई जा छगड़िया दूधवा ले आवा, लेकिन जात नाही बाई। कहा भाई जीजी, का हेरत हयू? बिन नैनन से देखे बा तू हेरत खोजन बाझी हयू। हो बहिनी, अरे एक बौराए त किछौछे जाए, और घरा भर बौराए तो कहाँ जाए? का भाई जीजी, हम बूझन नाई का कहत हयू? बहिनी, दुई दिन से हैरान बाई बनवरिया, हेरत खोजत मरी जात बाई। एक अनाज नाही ना घर मा कि हम कुछ बनाए खाई लेई। नान भरे लड़का भुखान पियासन परा बाई दुई दिन से। ओका छगड़ी दूधवा सुट करत बाई, और कहे ना कि जाव ले आवो छगड़ी दूध लावे के, तब से लौट के नाही आए बाई। हाँ? ता जीजी, हमरे खिया दुई कटोरा पिसान लिहे होती, बनाए खाई लेती। अरे बहिनी, कितना उधार बाड़ी लेके खाई हुआ। अरे इतना पैदा भई गलवा तब खाली उधारवे बाड़ी दियत हमें बात जाई। हाँ, नहीं तब वो हमन के खिया 5 कुंटल लिहे हयन, 2 महीना होई के नहीं दे पायन है। जाइत बाई बहिनी, दुई चार गाँव आउर हेरब हुआ, ना मिलिहा ना थाना पुलिस करबाई। बहुत जीव हमारे कच्चा होई गई बाई। अरे तब जीजी, उ तो हइये है। हियाँ तना कुल रहत बाई, तो उन तो पूरे नहीं लागत बाई। 4 महीना से गायब बाई, आवे नास कटऊ, उन्हें नहीं मेहरारू लड़का ख्याल है। देखत है बहिनी, अरे यह मेहरारू बाई कहत है कि बेजार रहत है इन। मिलो तो नास कटऊ आज तू, आज तो तुम्हें जिन्ने हम गाड़ब। जीव कचवा के रख दिया है। अरे यसन ई ना बियाह गवन भया होते, तो भला रड़ुआ ता रहते, कोनो चिंता ना रहत, फिकर ना रहत लड़कन बच्चन का। ना जानी कहा के बियाह गवन कर दिया, ना जानी कौन पाप की है, ना करे जन्म मैया, तोरे अस मर्द पाई के हम जियरा कचाई के बे हमारा। या जीजी, कहाँ जात बाई हुआ जीजी? या बहिनी, तनी रोका ना हमें, बहुत देर होत बाई, बनवरिया जात बाई हेरे, 2 दिन से हैरान बाई नास काटा। अरे मोरा जीजी, बतिया का सुनबो, भागी जात बायू। हाँ बोला बहिनी, का हुआ हुआ? अरे मोरा जीजी, हम कुछ कहित नाई बाई, हम कहा आए ना तुसे एक ठो बात, जवन तू इतना परेशान रहत बाई बनवरिया पीछे। का बहिनी, इतना नाई परेशान रहत बाई, जीव कचाई गई बाई हमारे। इतना तो हमार बुढ़िया ना है तपिया रही, हमें जितना ही नास काटा तपिया है। अरे जे दिन वहाँ रही भतार काटी, जे दिन भुजा रही, अरे एकरे बाद ही नास काटा तैयार भई बा। हमारे जिंदगी में सुख नाही लिखा बे हो पुरबा। अरे मोरा जीजी, वह तो उपाय तुहे बतावे आए बाई हम। तो तू भाग है और बतिया नहीं सुनत है हमार। का हुआ, कवन बतिया बतावे आई हुआ हुआ? अरे बहिनी, अब हमार केहू दिया दुनिया बात ना है सुने मन कहत बाई हुआ पुरबा। इतना हमरे आत्मा का दुख बाई। अगर बहिनी हमारी आत्मा फाटत हुआ त फाड़ के दिखाई दिए कि हमरे अंदरवा का दर्द हुआ बाई। अरे मोरा जीजी, उ तो हम समझत बाई कि कवन दुख हुई तोरे घरा। अरे लड़किया बच्चा सब भूखन मरत हई हैं। 4 दिन होई गए बाई हुआ, मुँह पर अन्न नाही परल बाई। ना जानी कवन भतारी काटी कल यहाँ पर आई बाई उ। बस जीजी बस, वह बतावे आइन बाई तुहैं हम। कहा आए रहन बाई कि वह हुआ वझैतपुर में एक जने बाबा है, वही बसमा करे वाला मंत्र बतावत है। का कहत ही हो? ई का होत बाई? ई होत बाई जीजी, जेका तू अपने बसमा कइले हौ, उ तुहरे कहा माने, दूसरा कहा नाही ना माने। अरे रह दिया बहिनी, कुछ उल्टा पुल्टा हो जाए तो जिंदगी रहेगा हो जाए हमारा। अरे बउरही बाई जीजी, अरे कराई लियो, अरे दूसरे मेहरारू चक्कर में होई है, तो छोड़ दे हम ना, तार जिंदगी अरिया का होन जात बाई, तहार दुख हमसे नाही देख बाई जा जीजी, यही से नहीं तुम्हें बतावे आन बाई हम। सही कहत बाई हुआ पुरबहवा, चल ये हमें वजहीपुर वाले बाबा से मिलाई दिया। हाँ चलो जीजी, मिला दिए तो हम। यही राजन पूजाओ कराई दियो जानियो। तो का का लागी हुआ? अरे जीजी ज्यादा नाही लागत बाई, बस 2-3 हजार के सामान लागे। हो रे आग लागे जरे जाई हुआ भतारी काटो नहीं खाई, इतना मुँह तो हम 4 दिन महीना गल्ला खाई। अरे रहे तो जीजी, तुहैं तो कुछ बतावे भरा खइया नहीं बाई, तो उल्टा ही समझत हयू। रहे तो जीजी, हम जाइत बाई भगाओ। अरे नाही नाही रे, सुन दिया पुरबहवा, चल हमें वजहीपुर वाले बाबा से मिलाई दिया। ए, कहाँ जात है हुआ इतना कुल सामान वामान लेके? हुआ अम्मा, अम्मा हुआ, देखा ई कहाँ जात बाई मटकी? अरे मोर मैया रे, जान जइहें कुल मिला तो हमरा जियरा कटक जइहें। अरे बुढ़िया भतार काटी तब और कचवाए डारे। अब इन्हें कुल का का बताई हम कहाँ जात है ना। अब यहू नास काटा का बला लेके जाई बाई, का कहिबे कि हम इतना सामान लेके कहाँ जात है ना। कहाँ जात हई हो मटका? अरे माई, जात रहन हमरे भतीजवा के मूड़न ठनाई बाई जानियो, वहीं जात बाई ना आज हम। आहा हा हा, तोरा भतीजवा के मूड़न ठनाई बाई, हमका नाई पता बाई का? नेवता ना हकारी आई बा, तू कहाँ जात हई ऐसा कूद के? अरे बिना नेवतवा के कहाँ जात हई मटकी? अरे हमें एक्को बेरी नाई कहे हैं, तुहे कैसे कह दिहिन? अरे जाई बा तू कतना काबिल है अब, यही सब तो है नाई कहिन है। अच्छा हम जाई बा, हमें देर होत बा जानियो। कुछ तो जरूर है बेटवा। अरे ऐसा नेवता केहू के नैहर ससुर नाही आवत बाई कि बूढ़ा बुढ़ऊ ना जाने। और वहाँ तक कि ओकरे मर्दो के नेवता ना दिया है इन। हम तो कहित बाई अम्मा, एके पीछा करी का? और एक बात बता दी अम्मा, आज जब हमें ये गलत जगह मिल गईन, तो इन्हें हम मारत मारत हम तोड़ डारब, चाहे जवन हो जाए। अरे नहीं बचवा, नहीं तो कहीं बुढ़िया हमें मरवावत है, ये सब ना करे हमार बच्चा। चलो देखी त नैहरे गइन है कि कहूँ औरे खिया गइन है। अरे मोर मैया, या त भैरे पर लेके चाहिन। पंडित जी, जौने विधि होई पावे, तौने विधि एकर नास काटे का हमरे बस में करा दिया। हई दूसरे मेहरारू पीछे दबर दबर भाग रहत बाई, अपने मेहरारू लड़के पीछे के तनको ध्यान नहीं देता है नास काटा। अरे जीजी, अरे जल्दी जल्दी करा, नास काटा भागा जात बाई हो। हाँ जीजी, जल्दी जल्दी पंडित जी से कहा जल्दी जल्दी कराए। हाँ, ता परभवा बीत जाए ता भस्मा अस्मा ना होए तोहरे ई। अरे बच्चा शांत रहा, अब्बे हुअत बाई धीरे धीरे। ई बतावा तुहें कौन कौन दुख दियत बाई? अरे पंडित जी, हई हमें मारत बाई दिन रात, हमरे बच्चन का यहाँ खाना पानी नहीं देत बाई। अरे दूसरे मेहरारू लड़कन पीछे दौड़ा रहत बाई दिन भर। अरे कतना झूठ बोलत बाई रे मटकी, हम त ई सब नाहीं करत बाई। अरे चुप नास काटा दहिजरी पूत नहीं काए, 4 महीना होए का बाई, या कान मुंह पर नाही पड़ल बाई हमरे लोगन काए। अरे एक महतरिया बाई, डेहरी में ताला मार के रख दिए बाई। अच्छा, अच्छा बच्चा, तो इन्हें अपने बस मा करे बाय, 3000 रुपया चढ़ा दिया यही हवन कुंडिया पइहाँ। हो रे मोर मैया, पंडित जी, 3000 रुपया लागी? हो रे मने तो अपने आँखी हम जिंदगी में देखे है नहीं। अरे बच्चा, तो इतना आसानी से नाही होइ जात बाय, ऐसे जानियो। अरे कहूँ पकड़ पाए जाए तो हमें मारे डारे सब है। हो रे पंडित जी, ये कौनो तीरा हुआ, 3000 रुपया लिया लिया तो बस मा करके यहाँ। अबे कहूँ धिया आ जाए तो मारे लागे हमके, तो हम कहाँ तो हेरा पाइबै? चला ठीक बा, मंत्र शुरू करत हई। ओम भीष भाष साप सूं साप सूं स्वाहा। ओम भीष भाष भीष्मान साप सूं स्वाहा। हो रे नास कटऊ पंडितऊ दहिजरी पुतऊ नहीं काए, यह भीष भाष भीष्मान करबो कि कोनो मंत्रवा बतइबो? अरे मंत्रवा जब है बतइबे, जब एक बिगहवा हमरे नौवा कइ देबो तब। अरे मोर मैया रे दादा रे दादा, अरे मने जौने खत्ती वहका नास काटे का अपने बस मा कराइत बाई। अरे तू तो भैया वहाव ले लेबो, जौन कुछ हमार बचा बाई वहाव। अरे मोर मैया रे जीजी, हाय दहिजरी पूत बड़ा लुटाना नहीं करा हुआ। अरे बनी यहाँ पर भैया भतार काटी लाई बझाई दिया है अम्मा, जौन कुछ हमरे घर का धन रहा वहाव गड़वाई दिए बेला गई ना। अरे कहूँ मर्द कामे नहीं आवे, घर धनो चला जाता, हम कौनो कोने में रह जाए बाई। अरे वही वाला हाल भाई, धोबे कुकुर ना घर का ना घाट का। अरे हमार कवन गलती बाई? हई पुरबहा कही ना कि आधा तू ले लिया, आधा हम ले लिया बाई, मांग लिया तो। का रे भतारी काटी, अरे तू हमरा मजबूरी का फायदा उठावत बाई का? राम दे जीजी, हम कुछ नहीं कहे हैं, हम तो तोरे भलाई मारा सोचते हैं ना कि बस वस मा करा ले अपने, तो हम मर्द तोरे कहे मुसलिम हो जाए। अरे मोरा जीजी, तुम्हें लूटन बाछे हैं ये सब है। अरे तोरे जौन डिहरिया मा चौरा गहुआ रखा बाई, वह लागत बाई कि पंडित जी का दिया पड़े। हाँ, हाँ, बच्चा लाओ, चढ़ाई दे, दुई चार बोरा गोहूँ चढ़ाई दिया, एक बोरा चावल चढ़ाई दिया, जितना कुल मेर भोजन होत बाई, उतना कुल चढ़ाई दिया, तब तुहे मंत्र बताई दिया भाई हम। अरे मोरा मैया रे दादा रे दादा। और कराओ मटका, और कराओ बस मा हम्मे, और कराओ। छोड़ दिया, छोड़ दे, हम तनी का बताई हम मटका का, अब मार मार कथरी के डारी हम। अरे मोरा मैया जीजी, अवतार बूढ़ा आवत बाइन। अरे नास करवा, जल्दी करे, बूढ़ा आवत बाई हमारा। जा, जा, तहर मर्द तोरे बस मा होइ गई बा, जा भाग यहाँ से नी।